देखो यार, कैसी बात कर रहा है। बात नहीं गवा, हम बहुत बिजली वाले के बहुत सगन चलाते हैं। दादा, ओ हकड़ा जिन दादा। नहीं, हकड़ा वाला राम, बिजली आती ना, पंखा वाला लड़के बच्चे मर जाता। साहब, देखा, यह है ट्रांसफार्मर। यही ट्रांसफार्मर? हाँ साहब, ये है। पूरे गांव में सप्लाई हुआ है इसका? पूरा बहलियापुर, पूरा गांव का है। देखो, जो जो कटिया डाल दा, चेक करो उसका फिर। हाँ, चलो, हाँ, चलो देख। चलो देखते हैं। जिसका जिसका कटिया फंसा होगा, आज सबका तार काट देना। हाँ, ठीक है साहब, आज सबको काट दीजिए। ई सरवा बार बार बंद हुई जात है। बिजली वालेन से परेशान हुई गया ही सारे का। मूड़ एक पसीना गाड़ी आई जात है, बिजली आवत नहीं है। आवे दे, आवे बताई थे। लाइट तो आवत ना है, हम एक दुई पंखा ई बरे लाए, लाइट वाला, बिना लाइट वाला, कौनो काम नहीं करत है। का बताई, परेशान हुई गया ही। मलकिनी नहीं यहाँ की आज पंखे डोलावे। अच्छा। यहाँ का बताई, कब तक एका चलावत रही हाथी से। साले इतना लाइट यूज करते हैं, इसका लाइट बिल कौन भरेगा? इतना बिल आ गया। हाँ साहब, जमा नहीं करते हैं। यह घर है साहब। ये है? हाँ। बुलाओ, देखो कौन है अंदर, बुलाओ। नमो देख भैया। गजोधर। गजोधर, ए गजोधर। बुलाओ उसको, काट देंगे आज हम उसका। के बुलावत है यार बहरवा से, देखी तो। कहाँ रह गए? का बा भैया? देखा साहब इनके। आज के काटने आया आपका। अरे भैया, चंदा उंदा जिन, हम न कटवाब चंदा उंदा, निकल लिया। चंदा ना कहता यार, हम बिजली बिल मांगे आए हैं, तू बता दे चंदा कहता है। बिजली के बिल ले आयो, तैसे डगर पकड़ ले, निकल ले। बिजली तो उगते ना है, बिजली मांगे, पैसा मांगे चला आया बिल। काहे ना आवत बतावत है, 24 घंटा आवत बिजली। हमरे खिया दुइयो घंटा ना आवत, ये तू 24 घंटा की बात करत है। का साहब, 2 घंटा नहीं देता बिजली में? वो तो सप्लाई वाला ही बताएगा वहाँ से कैसे सप्लाई, यहाँ वहाँ से 24 घंटे सप्लाई रहती है लाइट का। इनका तो इतना लाइट बिल आ गया है, बिना यूज किए थोड़ी 83,000 बिल आया था। अरे यार, बिल उल हम हर हफ्ता जाके जमा कर आई थे। अरे भैया, हर हफ्ता कहाँ बिजली बिल जमा हो? चूतिया बनावता, महीने में जमा हो, हर हफ्ता में। अच्छा। जमा कई दे तो पता नहीं, एका सब हमका नहीं मालूम है। इतना पढ़े लिखे होई तो यहाँ खेती बाड़ी न करत रही। 2 किलो बिजली के वाट ले है। का 2 किलो, 4 किलो कुछ ना बा हमरे लगे, जौन होए, पौआ उआ भले पड़ा होए, पौआ है और किलो उलो ना है। कहाँ यार पौआ बिजली हो यार, तुम यार साहब जौन के अरे कनेक्शन का बता रहे हैं, 2 किलो वाट का कनेक्शन है। अरे हमका का मालूम 2 किलो के या 4 किलो के या। काट दीजिए इनका कनेक्शन ही काट दीजिए। कैसे काट देबे? तार कहाँ जुड़ा है का बतावा? तार दिखाइए आपको कहाँ से जुड़ा है, कौन से खंभे से? तार वो खंभवा में देखते ना जाए के, जौने से आए होए। चलिए दिखाइए। अगर कुछ होइ जाए, साहेब है, नवा नवा है, दे दे, कुछ काम होइ जाए। पैसा कौड़ी यहाँ ना है भैया, खेती बाड़ी वाले आदमी है, किसान तू जानत है, दुइयो कौड़ी यहाँ बचत ना है। चल तै ता केबलिया काट दे, छुट्टी मिले। जा तू काट दे, हम फिर लाइन मैन बोलवाए के जोड़वाए ले फिर से। जा। कैसे जोड़वा देवे बताओ ता साहब, देखा इनके कैसे कहत हैं। ऐसे कैसे जुड़वा लेंगे आप? सारा अरे बिल तो पड़ा है हमारे पास। तो एका तू रखे रहा ना अपने लगे पोथन्ना। चला काट दी साहब, चला काट दी। हाँ, जा, जा। जा काट दे, हम फिर लाइन मैन बोलवा के जोड़वा लेब ना। देखो राम सजीवन को बुलाओ। राम सजीवन, ओ राम सजीवन। क्या भैया, कहीं चिल्लात है, का भा? अरे बहरवा उबे तब बताऊ। का भा, का बात यह है? राम सजीवन है? नहीं, बतावा। लाइट बिल आया आपका, जमा करो उसको। बाबू हैं ना हमरे, बुलाई? बुलाइए बाबू, बुलाइए। बुलाओ, बुलाओ। रुका, बुला के लावत है। बाबू। हाँ? केस पहुड़ा हा? बहुत गर्मी लागत है यार। गर्मी लागत है? और का? दो ठी मनई आए हैं बाबू, हाँ। और तो इनके कहा था बुलाए दे, बिजली के बिल कुछ बाकी है, वह मांगे आए हैं। अच्छा। ठीक है। चला आवा जो ना, तोका हेरत हाँ, बहुत गरमान हाँ, कहत हाँ बिजली बिल क्यों नहीं जमा कर रहे हो? अच्छा। उनसे कह दिया कि बिजली बिल मांगे आवत हाँ, गर्मी लाग गया, पंखा चलते ही नहीं, बिजली कहाँ से देबे हम? चला ठीक है, आवा तो इनको बुलाए हैं, चला चला। बतला ले, आवा। चला। दो इसका। ठीक है सर, चला वो। काटो। और सरवा, अच्छा, या भैया, हाँ, हाँ, मिल गई। का हो? काहे काटत हा बिजलिया के बिलवा? बिजलिया के बिल ना काटत है, तार काटत है। काहे काटत हा? हाँ? लेवइया हा का? हम बिजली वालन के जान लिया, ठोक के बहा दिए। ओए, तुम कौन हो? इधर आओ। हाँ? चलो इधर। हाँ? कहाँ? क्या हुआ? हाँ, बिजली के बिल क्यों काट रहा है मेरा? तुम कौन हो? हम राम सजीवन नाम है हमारे। तो नमो बताओ, का इतना हिचकिचात है? हाँ, नमो बतावत तो वही। चिल्लाओ मत, काट देंगे लाइट तुम्हारी। 50,000 तो बिल आया है, ओकर बिल ना भर सकत है। हाँ? 50,000? 50,000 आया है। वही बतावा, जौन बिलवा हम भरे, ओकर रसीदिया काहे नहीं देन? इनके गलती है, पहले हमका रसीद लाके दे, हम 50,000 से ज्यादा ही भरे हैं ये। कहाँ जमा हुआ है, दिखाइए आप। जमा हुआ है? हुआँ लिखा नहीं है का? पैसा ला ले, जेब में डाले, हमका चूतिया बना, रसीद क्यों नहीं दिया? काटो, काटो, देखेंगे। हाँ, काटा, काटा, तोहार चश्मा हम उतार लिए, फाट दे। डाल देंगे अंदर, चल जाओगे। हम अंदर चाहे पूरा चला जा, मंजूरा मुला, तोहार चश्मा उतर जाए। देखो यार, कैसी बात कर रहा है। बात नहीं गवा, हम बहुत बिजली वाले से बहुत सड़न डराते हैं। दादा, ओ हकड़ा जिन दादा। नहीं, हकड़ा वाला राम, बिजली आती ना, पंखा वाला लड़के बच्चे मर जाता। घूस की बात करो। हाँ? अच्छा, रहा दे, 50 जिन दे। हाँ। 10 से 15 दे दे, बस तोहरे खातिर। 10 से 15? हाँ। 5 रुपया ले, ले, वाला ले, नहीं जाए अपने घरे। चुप रहता तू तो। अरे ले। काट दो। नहीं जाते चाय पिए। काट दो कनेक्शन, काट दो। काट दिया कलक से, बिहान तोहार गोड़ न रह जाए। है, ओकवा हाथ काट लेबे। चल, चल, निकल, निकल ले। भागा। इस कहत रहे तोका बाबू। हाँ। बिजली के कनेक्शन जिन लिया। हाँ। ढेर के बिल I गया है, बाबू करिए मांगे। हाँ, तो आवे दिया ना। कूलर, पंखा के हवा चाही। हाँ, तो हमको चाही तो है, हम भरे वाला, हम जौन भरे ओकर रसीदी नहीं मिली, आज का करी? ठीक है, सारन का अबकी आई गया ना, दौड़ा दौड़ा मारे। ओको हाथ काट ले, ओको गोड़ काट ले सारन का। हाँ, बस, कहानी खत्म। बहुत चूतिया बनावत। चूतिया बनावत है।